नाहीं तो ठेक ले लियो सेठ गड़िया वड़िया, हैं? लगाओ केउ हो तो बुलाओ, मनई नहीं। आदमी मिल जइहैं, समो हम बतवाए लियो फोन। समो ना, ई लागे बुलाओ। ये लागे? हाँ, तो ये लागे बुलाए लीथन। अरे, बहुत बढ़िया आदमी है सेठ। बुलाओ, बुलाओ, आदमी बहुत कम परत है ना। हेलो, हेलो, हाँ भैया, कहाँ हो? मशीन चलाए हो? अरे थोड़े खिया हो तो चलेक ना रहा बेंगलोर, केहेन ना हम तुका बताएन ना। चलो जल्दी। हाँ, तो एक जने सेठ है, बढ़िया आदमी है, पगार पानी बहुत बढ़िया देते, तो वो तो मिल लेते हो। हाँ, हाँ, आओ, आओ हाली, आओ भैया, आओ। ठीक है, ठीक। आवत है सेठ, आवत है। आओ दियो ना, लिहा चली। कब गए रहे कि ना गए रहे? अरे, दो तीन सफर गए, कई के आए हुए। तो वह आज पेशाब पे आई थे। पेशाब लाग गए? अरे, के आई? के आओ, के आओ हाली, नहीं तो यहीं मूत मारो तो ना ठीक परी। गड़िया तो बढ़िया ले। आ गया भैया, आओ, आओ। कहाँ है ठेकेदार? बैठो। ठेकेदार गए हैं मूते, पेशाब करे गए हैं। आवत है, आवत है। कितना पगारवा रही? अब पगरवा वह लगाई है, अपने हिसाब से कहत है 700 देबे, दे। अरे तू चिंता ना ले यार, हम पूरा मिस्त्री भर रहा, जब आएंगे फटाफट करब, ठीक है? अच्छा, अच्छा। ठेकेदार से मिला। अब वह पगरवा तो बढ़बे करी यार। हाँ, आवत है, आए तो गए हो। का हो? तू हो ठेकेदार? पहचानत हो इन्हें? अरे सर, हमार 6 महीने के पगार बाकी है, ठीक है? आए हो? हाँ भाई। नहीं बेइज्जत करो यार। अरे यार, ऐसे कैसे नहीं बेइज्जत? तू का ले जाबो, फंसाई देबो तो। 6 महीने का हमार अरे यार, दूसरे क्या करे यार, मानत रहा है बतिया। अरे भाई, विश्वास करो यार, 6 महीने पगार हमार बाकी है। बेइज्जत नहीं करो, 2000 ज्यादा ले लियो, रुका रहा। बात 2000 पहले हमार 6 महीने पगार दो, तब हम चलबे, ठीक है? तो इन्हीं यहाँ रहे हमारे पहले। ये नहीं हमारे क्या ना रहे यार, हमारे अरे भाई, नहीं रहे। ना, ना, वो झूठ नहीं बोले, बहुत नेक आदमी है। माने हम तो, देखो। नहीं बेइज्जत करो यार, रुका रहा तनी देरी। तो ये है कुल कई के मोटरसाइकिलिया खरीद लिया है सेठ? अरे का बत्ती झूठ बोलत, हमार भैवा लागत रहा यार। भैवा ना यार, तू ही रहे, पगरवा देबो कि नहीं देबो? तो ये कौनो आदमी का हम जाए भाई नहीं जे तोरे लगा। यार, सबर करो, ले ले 2 महीने बाद। वो बात ना, पहले हमार किनारवा का तू पगरवा हमार चाहे फोन अरे वो चाहे मत चाहे दो। कहाँ जाते? कहाँ से लेके चलो? हाँ? देखो, जब तक पगार दिए ना, तब तक ना जाओ। ना, ना, भैया, ना, लेके जाओ ना, ठीक है? इधर ही आओ, बताइए। का बतावे चला गए? आप ठीक है, केहू बताओ ना फिर। हाँ, केहू बताई ना, लेके चलो। हाँ, ठीक है, ठीक। का कहा था सेठ? अरे, बहुत अच्छा आदमी है यार। ये भाई, अरे, कहा था, भाई, हाँ, बात की है। यार, हम जान नहीं पाए ना। ठीक है? देवर, चलो, हाँ। बढ़िया से पगार उगार पानी महीना टू महीना हिसाब होता है। माइनस पहले मिल जाए तो पूछो। कुछ ले दे तो नहीं ले हो। नहीं यार, हम घूस वूस नहीं करी तो, ठीक है? हाँ। हाँ। टिकटवा कब निकरबो? टिकटवा काल के निकाल दी। कल? हाँ। चलो ठीक है, काल नहीं यार, हाँ। खर्चवा ले ले। सोमवार के निकालो, सोमवार के चलो भैया, मैं काले तो सोमवार है। मालिक मिले के यार भाई। काले तो सोमवार है, तो कहाँ मिलबे रे? अरे कहूँ गन्ना उन्ना मिल लेबे यार, और का हो? हाँ। चलो काल के टिकट नहीं, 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 देखो, मतलब हमार रोकत यार, एक हफ्ता बाद कहती कि भाई ना चुअर चुहारिंग मामला है, पकड़ कुछ जाबो तो। वैसे नहीं दिक्कत है यार, हम मिल लेब कहूँ ना कहूँ, ठीक है? एक तो हूँ मरवाई लागत। हमें ना मरवाई है यार, है। ये हमार है, हमार सपोर्ट करिए। काल कंफर्म टिकट निकलवा काल ना यार, मंगर के तू निकालो, चलो, मंगर के मंगर के निकालो। मंगर के निकालो, अब तू दे दो कुछ खर्चवा। खर्चा तो रखे ना है अभी। हाँ? चलो ठीक है, काल ध्यान ले लियो। चलो ठीक है, तब हाँ, करो और सुबह आके दे दियो ये होटल ये। ठीक, ठीक। हाँ, ठीक है, चलो भैया। यार, पैसवा भेज दी ना, हाँ। खाई पी के भाग के लगी, साला बेईमान है। हाँ, वो तो है ही है यार। पैसवा लिए के बाद में है ना, और लेकर चलो कहूँ आओ, लखनऊ वखनऊ घूम आवा जाए, शॉपिंग कई के। तो वही तो। बैठो, ये कहाँ जाबो? बैठो, ये अब ठेकेदारवा भेजी तो ये बात बता रहा हूँ। विश्वास पात्र आदमी है, ठीक है? वो पैसवा दी। देख लियो। रुक जा, रुक जा, रुक जा। आई गया फोनवा? फोनवा आई गया। बतवा, बतवा हाली। स्पीकर पकड़े देखता हूँ। बतवा। हेलो। कहाँ हो? यहीं सेठ, यहीं रहन बगियावा में घूमत रहन। ये मतलब, ये दोनों बुला लियो। हाँ। तोरा बोले, चल, 1000 रुपया भेज दिया ना। हाँ। हाँ? हाँ। तो बुला लियो, जा तैयार हो गए सब, हम आए कल पहुँची घर पे। हाँ, ठीक है। आओ, आओ, छोड़े के परी स्टेशन, हम जाए वाए ना पइबे। हाँ, तो तैयार हो जाओ, कपड़ा उपड़ा ले लो, जो मिठाई उठाई जो ले लियो। हाँ, ठीक है, हम रेडी है ना, बैग वैग हमार सब भरा है, तो आए के स्टेशन पर हमें छोड़ दियो, ठीक है, तो हम चला जाबे, नहीं फिर हमरे पास गाड़ी वाड़ी है वही ना है, ठीक है? ठीक है, सामान लेके आओ। हाँ, ठीक है। ठीक। ठीक। कहे दोस्तवा, 40,000 आई गए रे। अरे दोस्त, अब तो छाना पोगा जी। हाँ, अब देखो, लइ चले छोड़े, अगर लइ चले तो ठीक है, ना लइ चले तो वो ठीक है। चली तब वही छाना बहुत का। हाँ। ये ला चटिए सटाओ। तब? जैसे हमें झंकाइन ना, वैसे उन्हों दिया, झंकाइन। कपड़ा लत्ता तो है ना। अब 40,000 भेज देंगे। 20 तय रख लिया, 20 हम रख लिया। तब? और निकर चला जाए लखनऊ हो। हाँ, वहीं चला जाए। हाँ, और छाना फूका जाए। बाजी करा तब? बुरी में चाहे जो नहीं जाए। चलो तब आवे कहीं नहीं हुआ। हाँ, चलो। हाँ, चलो, देख ले, बैगिया उगिया उठा लियो आपन, और हाँ, यकीन होई, नहीं तो कहीं नहीं, नहीं, बिल्कुल। पैसा ठीक है। और रख लीन जाए। सामान हले। तेलवा लगाई में मोड़ो? लाओ, लगाए ले थोड़े। लगाए ले। लगाए ले, बड़ा सुखान है तू, लगाए ले। हमहू लगाए ले थोड़े। हाँ, लगाए ले, बढ़िया से तैयार। हाँ। गड़िया ले चला जाए कि ना ले चला जाए? गड़िया ले चला। नहीं, नहीं, गड़िया अपान ना ले चलो। अपान ना ले चलो, पता ना चले कि मेरे के पास हाँ। सेठ आए हो का? हाँ, सेठ। ना, यही में रख लिया। हाँ, एक में भर लिया ना। हाँ, चलो। बस अड्डा छोड़ दी। हाँ, हाँ, वही छोड़ दे। बैठो, बैठो। चलो। ठीक है। हाँ। मुतास लाग रहा है। मुतास लाग है? हाँ। चल, एक और रोक दी, मुत लियो। अब चलो सीधा बस स्टॉप, वो तो वहीं मुत लियो। ठीक है? हाँ, वहीं मुत लियो, और क्या? ज्यादा दूर है कहाँ से? अरे, वहीं कहीं दूर तो है ही है। हाँ। बस अड्डा आई गवा है। हाँ। हाँ? तो यहीं उतार दी था, तो बस पकड़ के मनकापुर चला जाओ। हाँ, ठीक है, फिर ठीक। हाँ? हाँ, यार, बस अड्डा आई गया, बस यहीं आग लगी। ठीक। अरे, जाके का मोटर देखो, जम्मू टूट लियो। सेठ हो? हाँ। ये मनकापुर कै बजे आई गाड़िया? बस अब 10-5 मिनट में होते ही अब। ना, मनकापुर स्टेशन ही आप। ओकर टाइम है 2 बज के 10 मिनट पर है। हाँ, हाँ। चलो ठीक है, तब यहाँ आई। हाँ, ये बस लागी आई के। चलो ठीक है। चलो, आराम से जाओ सब, हाँ, बहुत अरे, फोन ठीक है, सेठ, ठीक है। जाए, हम दो जन का और बुला लाई। हाँ, हाँ, जाओ, जाओ। जाओ, आराम से जाओ फिर। ठीक, ठीक। हमारे चिंता नहीं, हमारे पहुँच अरे, हमारे पहुँच जावा जाए। चला गए हो? चला गए, गए। हाँ। डन डन जावा जाइए, अब चाहे जो लाड़े पर आए, हमरे काम अब धाम। पगरवा 6 महीने के बाकी रहा, हमें 2000 का रहा, एक्स्ट्रा दिए का, ठीक है? हाँ। हाँ, एक बार हम कहन लाओ, पहले ले ली पैसवा, हाँ, तब हाँ। जावा जाए। बहुत अच्छा। 40,000 तो आ ही नहीं गए। हाँ। अब चलो, हमारे भागा जाए, दिए गो बहा गई। दिए, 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 भाव वैसे। हाँ, चलो। ना लगाए, देखे कुल पहुँचे यार कि नाहीं पहुँचे अभी। कहाँ रह गए? ट्रेनवा पाए कि नाहीं? उठाइबे नहीं करिहे, का लागत है? हेलो। हाँ सेठ। कहाँ पहुँचे हो सब? सेठ, हम जाब नाहीं, हमार 40,000 बाकी रहे, हम जाब नाहीं, अब लई लिहन है ना, अब नाहीं जाब। अरे, ई का कहत हो यार, 40,000 रुपया लेके जात हो तू? हम नाहीं जाब, जाए जो नहीं जाए, हम आए नहीं यहाँ लखनऊ में घूमित है। ये घर आवे बताइए लगे, काम है जरूरी एक ठो, लौट के आओ। लखनऊ में आए, ठीक है, हमार परवा, हम लखनऊ में आए, परवा बताए दे तो। सेठ, चड्ढे उड्ढे चाहे तो ले आए सेठ। अरे का बात करते भैया, चलाओ घर, बहुत जरूरी बात तो का बताओ एक ठो। अरे सेठ, मजा आएगा पूरे लखनऊ में घूमा गए सेठ, बहुत अरे बाप। 40,000 दे दियो सेठ। तो है, रुको, आए थे लखनऊ, तो है बताए, तो सब कहे हम रुका रहो तोरे। अरे तो बहुत टेंशन में कह दियो। हमरे भाई पैसा पाए न, हमरे घूमी थे बढ़िया से। अय्यासी करी था, अय्यासन ना है। 40,000 रुपया लेके तोरे भाग गया है। तब जब कहे हमार पगरवा दे दियो 6 महीना के, तब तेरा नाई दिए भाई। हमार धंधा कोई में चली यार, अब इतना रुपया कमात हैं बढ़िया से। अब तू चाहे जवन करो, चाहे गाड़ मरो, हमें ना दिक्कत है। रखो तो आदमी लगा, हम पिटवा दी थे। अरे जवन होई जवन देख लेबे, ठीक है? हाय रे बाप।